चल यार, उठा, उठा यार। हाँ, चला बाँट दी। हाँ भाई। ले मशीन ते पंखा लगवाया। हाँ। हाँ, नाम बताओ, नाम। बोल जल्दी, जल्दी। कहा है? तोका पहली बार देखा था, तू दूसरे कोटा से चली आई है, कहाँ हिया? दूसरे कोटा से नहीं। दे, तू पहली बार देखात क्या हिया? तोरे आँखें तो पेचिस पर, तू जान नहीं पाते। सवेरे से खड़ा ही आए, आगे खड़ी होइ जाऊ। तोका गाँव देख मने ना किसी अच्छी बात दिखाता। हम जानते हैं तू दूसरे कोटा से आई है। दूसरे से नहीं, तीसरे। क्या है रहू, पहली बार देखत है यार। हाँ, पहली बार रोज आवत है, गल्ला ले हर महीना में। तब फिर आगे खड़ी होई का करत क्या, जाबू जल्दी से की? तो नंबरो लागे, नंबर बोले लागे तो जाबे। ना बोलाई, ना बोलाई तो ना। नंबर तोहार आई, तू जाबू ना, आगे, हियाँ खड़ी होई जाओ, जाओ। बिना नंबर, नाम के जाब का? ये हम कोटेदार कहाँ बिना नंबर ही चढ़ी आई। ना, जे आगे खड़ा रही, उही के नंबर आई। ना, जब नाम बोला के जाई। अच्छा, खड़ा रह चुप्पे, बोले जी ढेर के। कई महीने गल्लवा तोहार बाकी बा? हमारे से एक महीने, जो ना, 3-4 महीने उबे नहीं बे, बाकी है, इकट्ठा गल्ला ले लेबे। हाँ, तो जा, अगवा जाबू। ना देहन कोटेदार तो बताओ बे। कोटेदार ना तो खपड़े फोड़ डावा जाए। हाँ, ना देही तो, ना देही मारा भैया सरऊ गिराए के, हमारा 4 महीना से आज रोके आ जा। आ जावा, काल आवा, अंगूठा लगावा फिर। चला, हमार तो 10 महीने रुका बा। हाँ, तोहार 10 महीने के रुका बा। और क्या? तो तू का तो तू करत का, का करत रहे इतना दिन? का करत रहे? कोटेदार जी, वही निकल गया। चला जावा बहिनी, औरत का गल्ला, बाबा जी घेवड़ा पउबे। चला जा रहे भवन। ये कही थी यार, ये सब पे ध्यान ज्यादा देवा कर। तो नहीं। कोटेदार लालची होइ जात है, जे ज्यादा कट हो जाए तो का 2 महीना गल्ला काट दे। आओ, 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 आगे आओ जल्दी। खसकत रहा, खसकत रहा। नाम? नाम, नाम। नाम हमार रजनी देवी है। पति के नाम है श्री रामचंद्र पटेल। आओ इधर से अंगूठा लगाओ। आओ ना फिर। अंगूठा लगाओ जल्दी। बस, बस। हाँ, बताओ, नंबर बताओ। नंबर? 9598। और? 180639। हाँ। मोबाइल नंबर पूछे तो उसमें। तक आप पूछो। राशन कार्ड नंबर बताओ जल्दी से। अच्छा, राशन कार्ड नंबर। हाँ, बताओ। 9598। और? 1238। अरे यार, राशन कार्ड को है, लिख ले, कार्ड भाई। चल, इमें बोल। मोबाइल नंबर बोला था। चल, बोल, बोल। 21। और? 75। और? 41। हाँ। 98। चल, कोई नहीं। 36 और 05, कोई नहीं। दे दे, चल। तो पीछे खड़ी ना, गल्ला मिल जाए भाई। ओ, कोई नहीं, कोई नहीं। आओ, आगे आओ। हाँ। चल। ठीक है। नाम बताओ, नाम। संगीता देवी। आओ, इधर उठ लो। ठीक। लगाओ, लगाओ, उठो, लगाओ। अरे, मशीन उतरबू का तू? आराम से नहीं धरे आराम से, आराम से, आराम से। जाओ। बस, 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 हो गया। नहीं लागत। नहीं लागत काहे बा? नहीं लागत है? इनकर अंगूठा लगबो न करी, हमका जानता है। काहे? अल्लाह देख, मन नहीं है, अंगूठे ना लागे। नहीं लागत है। नहीं लागत है ना? नहीं। फिर एक बार चेक करो ना, भगाओ यहाँ से जल्दी। हल्दी, हल्दी कर दे कि 1 घंटा लगाया है। बस कर, बस, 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 बस। अंगूठे ना बैठे। ई बरे अंगूठा ना लागे। नहीं लागत बा? लगता ही नहीं है। कैसे होई? कहीं जाए बाद में ही बगली बाद में बगली जा, बहुत बड़ी लाइन लगी है, इतनी 1 घंटा खड़ी होता है। जल्दी, जल्दी कराओ, जल्दी। अरे पिछवा ही रहा, यही घुसुरा आवत है, मुड़वा पिछवा ही रहा, कब से घाम, इतना घाम है, घामे में खड़ा कराया है, कब से पता नहीं कैसा मशीन ले, जे लगावे आवत है, सब कहा हमार लगता ही नहीं बे, लगता ही नहीं बे। अरे खोजरहा, खोजरहा, उठा ले यार, केकर लागी? चलो, ना बताओ। बताइए कि मशीन अंदर घुस गया था। आओ, इधर आओ, उठा लगाओ। ए, ए, पीछे। अरे यार, धक्का ना लग गया। ले इनका, इनका साथ धरा लिख, ललका कार्ड है ना? हाँ। हाँ, इनका चीनी 2 किलो लिख दे। अगर आज गल्ला ना मिले तो आज इनकर मार मूड़ फोड़ डाल। ला, कार्डवा ले जा। अरे यार, अरे पीछे रहो। धकियावत है यार, कुछ आवाज का है। आओ बगलिया। यार, नाम बताओ। उठा, उठा लागी नहीं। हाँ, लागी, बताओ बे, नाम बताओ। भंडारी लाल जोकर। भंडारी लाल जोकर? हाँ। दे। अरे यार, नाम बतावत है, दिया या नहीं? राशन कार्ड ले आ। अरे यार। कढ़वा जेबा में भरे रहे, फटा रहन, गिर गया का। अच्छा, अच्छा, नंबर बताओ, नंबर। नंबर? हाँ। 9486। और? एक चमार दुई पासी। का बताओ, बताओ अभी। अरे राशन कार्ड नंबर बताओ। राशन कार्ड नंबर। हाँ, बताओ, बताओ। 9598, बाकी तेरे गांड में। अरे यार। देखा बे, चार पाँच धरा एकर काट ले। हाँ, 1 किलो दे बस। ठीक है। पहले लिख के ली। अरे यार, सही है तो बतावत रहे यार। चल, अंगूठा लगाओ। चल, अंगूठा लगाओ, इधर आओ। आओ, एकर बढ़िया से ले, पहले बताइए वहीं एकर। लगाई? हाँ, लगा दीजिए। अच्छा रे, मशीनिया तोड़बे घाव पे, का करत बा? गोड़ा सारे। तब कौन अंगूठा गोड़ लगाई? रखा था हाथी के। काहेन गोड़े का अंगूठा लगावा यार, तोहार चेले कहे तो का करी कोटेदार? एक समझाऊ। लगाओ, अंगूठा लगाओ, हाथ से लगाओ। अब देख ले, तू बताया यार, कहाँ गोड़े के लगाओ? लगाओ, यहीं धरे। कहाँ लगाई? ए, हियाँ, हियाँ। बक, छाड़िए ना आए दे वहीं। हियाँ लगा, तो, हियाँ लगाओ, अंगूठा लगाओ। अच्छा, हियाँ लगाई क्या? अरे, सही से धर। बस हटाओ, हट। लगा, लगा। नहीं लागत बेकार, जा निकल ले, पगली हो। पोछ, पोछ लेत ही। धर, अच्छा, एक दाँव ले। एक दाँव लगा, लगा, लगा। वो तनिक तू तेल लगाया है? नहीं, मुर्गी को का लगाए हैं? हाँ, लगा। सब रहन ना, तोरे काम ना सूट करी। चल, चल, धर। बस, बस, उठाओ। चल रहा है, तो न लागे एकर नहीं लागत होगा। हटा। अपने मेहरारू के लिया का? अरे, सुरती रगड़ रगड़ तो अंगूठा खराब कर जाए, जा भाग यहाँ से। मेहरारू के लिया का सरऊ? नहीं का? कोटा नहीं, सही तोहर के कोटा चलावे का नहीं बे। हाँ। सही चलावे का नहीं। कैसे? कोटा चलवे करी तोरे कहे नहीं, हट चल भाग। हट, जल्दी नंबर लगाओ। बंद कराई देना तो हमार नाम नहीं। हाँ, जाए अपने मेहरारू कोटा बंद करा दे, मेहरारू के लिया का मेहरारू के? जात ही। तो तुम आओ इधर आओ। हाँ, नाम बताओ। धर्मराज। हाँ। अंगूठा लगाओ। राशन कार्ड ले आ? राशन कार्ड नहीं है। अच्छा, चला तोहार नंबरवा यहाँ पर आ जाना। अंगूठा लगाओ, अंगूठा। चला, अंगूठा लग गया। अब यही तू साइन कर दे। यही पे। यही। बस, बस, होइ गया। होइ गया। 1 बीघा काम होइ गया ठीक। ले रे, ले। हाँ। हाँ, चल, अब गल्ला दे। ये सारे कोटा खोल ले, हाँ, चोरकट सारे। जब देखा तब कहूँ जमीन लिखाइ लेत ही, कहूँ का कइ लेत ही। कहा तई तोहार लोग अंगुठवा लगा? नहीं लगावे के लगबे ना हो, कहाँ लगबे नहीं। नहीं लगा ना? नहीं लगा। ई सार मशीनी में सेट करे बा चोरवा सार। हाँ। कि जे लगावत केहू नहीं लागत। अब भाई मेहरारू के भेज दे, तुरंत लगवा ली सार। हमार लोग का नहीं लाग। हमसे कहा तू जा अपने मेहरारू के भेज दे। हमसे तो मेहरारू भेज दे, तो हमार लोग का नहीं लग रहा है। नहीं लगा? नहीं। उससे पहला नंबर ती सार चोर, चोर त पैदाइश ही बा। तोहरे मेहरारू देखे मरा, उ कहत होई जा मेहरारू। हाँ सार, यही से कहे से। चला इनका भाई लतियाई, काहे टेंशन ले? हाथ गोड़ तोड़ दे। हाँ। चोर हो जाते। आ गल्लवा, गल्लवा सार देत केतना मशीन बतावत है ना? बिलेट कइ लेत है ना सर? हाँ, मशीनिया में केतना बतावत उतना देत ना है सर। बिलेट कइ लेत है गल्लवा सर। चीनी गल्ला सब बिलेट कइ लेत है। और या, ए पड़ोसी का एक बिस्सा जमीन में ना। मेहरारू लिया के आवत हुई जल्दी। हाँ। ये बढ़िया बढ़िया लागत है नहीं। अच्छा, चश्मा उल्टा लगाइ ली ना। उल्टा रहा का? तब का? यार, पहले ना बतावे चाहिए। सीधा लगाओ, सीधा, सीधा, सीधा। सीधा लगाओ, सीधा। एस लगाओ सीधा, ऐसे, या। सही? हाँ। आवाज ददुआ जवन रहा, हाँ। 1 बीघा लिखाए है ओकर। हाँ। आधा आधा ले जो काम हो जाए अपने। हाँ, जान न पाओ एक खो। हाँ, बस चल, जल्दी जल्दी करे जा, आवत होई ना, ना, गल्लऊ दे का है। हाँ। कोटेदार, हाय, हाय, कोटेदार, हाय, हाय। कोटेदार, हाय, हाय। कोटेदार साला चोर है। चोर है। चोर है, चोर है। आज अगर ना देहन गल्ला तो आज लठिया। अरे बच्चा, हाँ। ई का सुनात है बे? का इन्हन के चोराइ ली नहीं सारन का बे, कुकुर उकुर रोवत आ, भगाओ कुकुर के। हट, हट। ये कोटेदार साला। कोटेदार साला। ए, चल। ऐसा कोटा। भंडारिया का नाम हटाओ, हट, हट। निकाल, निकाल, निकाल। नाम ना काट पावे, पीटे ही लगा भी है। ए, रुक जा। ऐसा कोटा नहीं चलेगा। चलिए। ना चलिए। ऐसे चोर है साला। मशीन काट दो, कोटेदार काट दो। अरे, चोरी करबे। फिर गल्ला काट देता है कि हमारे लोग पूरा। गल्ला दे अपन ले। पूरा गल्ला दे। काहे गल्ला ना ले बात, मार, मार, गल्ला दे, गल्ला दे। हाँ, गल्ला दे। गल्ला, हाँ, गल्ला गल्ला दे। ए, गोदी, गोदी। जेकर जे महीना के बाकी है, गल्ला, पूरा गल्ला दे। बात नहीं, महीना के बाकी है। हाँ, इनकर तौलाओ। कोटेदार साला चोर है। तोका कहे रहे अपने, जब वह डंडा मुँह में तोका कहे रहे अपने मेहरारू के लिया का है? अपना ही चल तोका ना मिली। मेहरारू का तब मिली, नहीं तो ना मिली बोली। इनका मेहरारू नहीं आए हमार। हाँ? बियाह ही नहीं भाई हमार। लड़ुआ ही है बे। हाँ भाई, हम का कहे साले? काट दी का? हाँ, काट, काट। हाँ? अगर उनका काटे, तो स्टाफ से मार के हाथ में तो मशीन तोड़ दम लोग। नहीं, नहीं, ना काटा, अच्छा। हाँ? हाँ, चला। जा फिर बियाह कर लेता है। 12 महीने गल्ला हमार बाकी, हमका गल्ला चाहिए। जा बियाह कर ले तब आए। हम गल्ला लेके जा। माई बाप है। दूर रहो। ए, आज बैठा था। गल्ला लेके जा बे, का करबे? हाँ, फिर दूर हो। दूर हो। ऊपर भाई लगे आया। कहाँ बैठी बे? हुआँ बैठ, हुआँ, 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 नहीं बैठ। कोटेदार होई के ससुर अपने आप को सोचा था कि अच्छा, मान लो, पागल है। और तो बे? हाँ, इनका लोग कंप्लीट कर। हाँ, बराबर, बराबर। जल्दी। कितना बा इनका? अरे नाही त, हुआँ बैठ, हुआँ, हुआँ। बैठो सब। हमार गल्ला 4 महीने बाकी है, बैठो, तो चाहिए हमका। हाँ, बताओ, बताओ कितना बा? 9 किलो 800 ग्राम। 9 किलो नहीं। तब? 4 महीने गल्ला एक देखा सार, सीधा चोरा ले, चोर सार चोरावत बा। 9 किलो है, दे ला। ना, 9 किलो बा, 9 किलो। गल्ला महीना मिले, 4 महीने बाकी है। 9 किलो है। दे ला, 9 किलो बा। हमार मशीन तोड़, धान हम तोड़ देबे। 5 किलो, 5 किलो हमार चीनी हुआ है अब। 2-3 किलो ज्यादा बढ़ाई दी का? 1 कुंटल गल्ला बा पूरा दे। हमार लड़के से का खाई? 15 किलो बा, 15 किलो। नहीं। बेईमानी पूरा दे दिन का नहीं, पूरा। जानता मार खा जाबे आज। इनका हाँ, तौला दी। अब इधर आओ। हाँ, देखा, अब गल्ला पूरा मिली, चला इसे बगली खड़ी रहा भाई, तौला थी, हाँ? एक बताओ ना, हल्ला हल्ला ना मारो। कभी एक जगह लात दे देता, ये जौन ही आए गट्टे बैठ जाता है ना। चल, बार, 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 बार। चल दूरी। अबे 5 किलो चीनी हमार बाबे। चीनी ना के दवाई। हमार दे। हाँ, आवा। इनका कितना है, बताओ, बताओ। 6 महीने बा। तबे सबको उधार ही है का? हाँ, कहाँ आवत है, उठे ना लागे, केहू का करे? इनकर तीन धरा बाटे। तीन धरा ना? देखा तो है बाड़ी। 14 किलो, 14 किलो सारे। तई कहाँ? तई हुआँ बैठ, तई हुआँ बैठ, आराम से। हुआँ बैठा रहे। 6 महीना तीन हजार। हमार पड़ोसी आटी 300 एक महीने के एक दाना मिला था। 365 किलो दे। 365 किलो अरे, हमकर बाकी। 3 महीने के इनका जोड़ दे, अच्छा, रुका। 90 किलो। 90 किलो? अब सही बा 90 किलो? नहीं। तब तू इन बतावा, हम लोग जानत यहाँ कहीं पढ़े काम आई। 15 धरा होता है, तब ना। बस। का यार दद्दू? चल आवा, तू बगली आवा। सुरती उरती ले, हाँ? सुरती बात है यार। ले आवा, तनी खावा पिया जाए। अरे ना, इतिया बैठ के पे सुरती खावा, गंधाई ना जाई। तबे तोहार ज्यादा बोलबा तो पेला मरी जाबे, दिमाग ना खराब कर। तोरो उठब नहीं बैठा है बे, अपने गठरी बैठा है सारे। ओका देख सारा अपने उठब बैठा, बैठा रहे दे। तब भाई सारे डांटा, डांटा। अरे यार भाई, तोका एक बीरा बना के खवाई देत है। ये बनाओ जल्दी बनाओ। हाँ, त बैठे देबे ना। बना, बना। बैठा रहा। हाँ, अब खिया आवा, तू आवा। इनका ललका रहा, सात धरा उसे फेंक। हाँ, सात। ने? 3 किलो चीनी जाए। आवा तू ऐसे बगली आवा। आवा दद्दू तू आवा, देखी तो यार। इनकर कितना? और का? देखो तो है ना। दद्दू, अपन जमीनियो वापस करा लिया सारे। ना करही ना। चल। तो हम बहुत दाऊ। जाए 10 महीने जाए, हाँ। 1 बीघा जमीन में जो ज्यादा बनाई दी गाय। चला, चला आवा बगली आवा, 10, 10, 10। तब तो नाही। ये बताओ तो लिया कर देना। नाही यार। तो का गल्ला नहीं मिली, जा भागे। मिली काहे ना? ऐसे ना मिली, जा भागे से। अब आई सारा ग्राहक के भड़का के ही कुटवबो करे कि चुप्पे से दइन दे है। बियाह करके आओ जा पहले, तब ना भाई फिर। चल निकल ले, हट, भाग यहाँ से। इशारे ऊख चुक भाई ऐसे। हट, हट। हाँ, इधर भाग, निकल। ऐसे ऊख चुक। गल्ला देबे ना देबे दे। ना देबे। सब फाड़ फूट आज हम सब फाड़ दी। हमार गल्ला दे, मशीन उशीन ना तोड़ डाल आज। जा दे मेहरारू। पहले ले, पहले ले, ए, हमरा लड़का आदमी के मारो का, हाँ, कर ले, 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 पहले ले, पहले। गंदा में देबा, फोटे